हाँ भागा बहिनी, आजकल केहू भरोसा नाइन बा। हाँ, राम जाने जमाना इतना बदल गया बा, इतना बदल गया बा कि काऊ बताई हम आपका। का हो बनवारी माई, काऊ करती हो? आवा बहिनी, आवा बैठा। या देखा अंगूर अंगूर खात रहेन, काऊ बताई, देहिन जांगर नाई रह गबा, त कहे ला अंगूरवा मंगवाई ली, तनिक सस्ता बढ़िया खावा करी, सेबुआ बहिनी आसमान छुअत बा। अरे बहिनी, आजकल का जमाना इतना फैशनदार होई गबा कि काऊ बताई। अरे तू सुनबू ना त कहबू। अरे का होइगा बनवारी माई, का होइगा, बताइबू साफ साफ। अरे बहिनी, काल्हि गए रहन दादा, अरे राम लखने का बिटिया का बियाह रहा, देखिया ना बहिनी दादा, अरे कुल मेहरारुआ जींस टॉप पहिने घूमे बहिनी, जींस कौनो, टॉप कौनो, स्कर्ट कौनो बहिनी, और साड़ी हम त कौनो मेहरारू का ना देखेन, देख के हम त हैरान होइ गेन, के लियो ई जमाना आइ गए। अब देखो दादा। का करबू बनवारी माई, अब उ हमरन का जमाना नाई रहि गए, अब पुरान जमाना खतम, नवा जमाना आइ गए, मॉडलिंग वाला। अब सब मॉडलिंग करत है, मॉडलिंग। हाँ बहिनी, हमरन के एक ठो जमाना रहा, साड़ी के सिवा कुछ पहिरही नाई जात रहा। अउ हो, एक धोती, एक धोती मा हियाँ 10-10 दिन काटे के परत रहा, कैसे हमरे चलावत रहन। अब आजकल बहिनी जींस टॉप चला है दादा। अम्मा, कुल काम खतम कइ दिहन है, आ जात हई मार्केट, तनिका जाई शॉपिंग वापिंग कर आई। अब बियाह आना बाटे, तो बियाहवा मा हियाँ शॉपिंग जरूरी है ना, कुल चूड़िया तरकी ले आई, साड़ी कपड़ा ले आई, अउ का ना जूरा पक्कल कुल चीज ले आई। अरे मोटकी, ई काऊ पहिरे है रे, काऊ पहिरे है? आई तीन का तीनों मिली के देखाओ दादा, ई का छोट छोट फराक लटकाई घूमती हऊ? मने हमार नकिया कटाई देबू, छोड़बू ना लागत है तोहरे सबे। हाय रे दादा, बतावल हाल, गाँव जवार में मनई काऊ कहिया अब देखिया। जा, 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 उतार के धई के आओ, जा जल्दी। हाँ, ये मोरी मैया, देखियो बनवारी के माई, देखियो। अबहीं तक त तू हमरे सब दूसरे के बतुआवा जात रहा। अब देख लिया, या देखा तहार पतुआ कवन करथना करी। वनही लोग जींस टॉप पहिरी त दूसर केउ काहे ना पहिरी बहिनी। तू त दूसरे के कहत रहिउ, तहार पतोहिया खुदिये पहिर पहिर निकरी। जा दादा, धन्य जमाना आइ ग बा। ओहो अम्मी जी, क्यों आप डिस्टर्ब हो रही हैं? ये आजकल का फैशन है, फैशन। हम लोग ना शादी में देख कर आए थे, तो हम लोगों ने सोचा हम लोग भी पहनेंगे तो कितना अच्छा लगेगा। और देखो हम लोग अच्छे लग रहे हैं ना अम्मा जी? अरे अम्मा, कितना नीक लागत है हमरे सब, देखती हऊ, साड़िया तो नीके बाटे। हाँ, बरसों बाद यही मेर कपड़ा पहिरे के बदा भा है। आ तू बोली सुनावत हऊ, अब हमन का दिमाग हो जी खराब है। आ जाए दे अम्मा, हमरे मार्केटिया चली जाई, कोई समनवा ले आई। चली जाओ भातार काटल लोग, निकार निकार धयावा। नाई अब हमसे बुरा के होई नाई। पूरा गाँव जवार जने आवत ही हैं कि हवा देखा, बनवारी के माई बोल नाई पावत ही हैं। दादा, देखा लखनक पतोहिए कवन मेर घूमती हैं बपई। हाय रे मोरी मैया, चली जा निकार, निकार, जल्दी निकार, भतरा काटी निकार। अरे बनवारी माई, रहई दिया, पहिन लिया है त पहिरे रहई दिया। तू चुप्पे मारे बैठी रहो बेचन कमाई, हाँ, टिपे टिपे ना बोला करो। हाँ, अपने घर के पतोहन का बोली थे तोहरे घर के, तू ना बोला चुपाई मार। हम नाई निकारब उकारब जानी कि नाई, अतना मेहनत से खरीद के लइके आयन है, आ तू अउर ये हऊ। हाँ, तोहरे जमाना में नाई चलत रहा, त वह सोचत ही ना ना पहिना हुआ है। बड़की जीजी, हम तो ना निकारब, तू है निकारे के हो त तू निकार दियो। हम तो आज पहिर के शॉपिंग करे जाबे। हाँ, हम झूलबो झूलक बा, सड़िया बझाई जात है। आई रही आराम से बैठ के झूल ले, खेल ले, कूद ले, तब आइबे। जानती हऊ, मैं कुल शहर कहर के पार्कवा में मेहरारू आवत ही, अउ कुल पहिरे रहती जींस टॉप, अउ हमरे साड़ी पहिरे रही त हमरन का मजाक उड़ावत ही, त हमरे काहे ना पहिर के चली जींस टॉप? हाँ, हम तो नाई उतारब। हरिया मोरी मैया, नकिया कटाई देबू हमार, नकिया कटाई देबू, छोड़बू ना हम्मे, बेइज्जत कई देबू पूरे गौवा भरे में। रुको, बनवरिया के बलाई के बा, रुको, रुको, ललका जुलूठा है, तोहरे मर्दे के बलाई बा, तब तोहर कछुमा निकारी, तब शुद्ध हुआ बा। हाँ, तोहरे दीदम डेरा नाई बाटे, पहिर के जा, पहिर के जा, साड़ी में इज्जत बाटे कि हमहन इज्जत बाटे? क्या अम्मी जी साड़ी साड़ी लगाए हो? गांव में सब लोग साड़ी धोती पहनते हैं, शहरों में सब ये सब नहीं पहनते। शहरों में ज्यादातर आप देखेंगे ना तो यही सब जींस टॉप स्कर्ट यही पहन के घूमते हैं। और वहाँ हमारी मारे सारे फ्रेंड आएंगी और उनके सामने हम साड़ी पहन कर जाएंगे, हमारी इज्जत क्या रह जाएगी? तोहरे इज्जत के लागे आग, पहिले हमरे इज्जत का ध्यान रखो, बाद में आपन इज्जत देखियो। बुढ़ापा है आई गया, बूढ़ पुरनिया होई गयन, लेकिन अबही गाँव के मनई हमार मुँह नाई देखे हैं। आ तहरे लोग दादा फरक्का पहिर पहिर हुआ जात हौ शॉपिंग करे, ना मूड़े पे अचरा बाय, ना कुछ बाय, ऐसा शॉपिंग करे जावा जात बाय। आ एक ठो ओढ़निया ना लिया है, चली जाओ निकार के धई दे सीधे, ना हमसे बुरा के होई ना। हम तो नाई निकारब, हम अपने पति से पूछे हई, हमार पति देव जी कहिन जाओ पहिर के घूमो, हम तो ना निकारब। जाओ जीजी, तुहे निकारे को निकाल दियो। हमहू ना निकारब रे ललकी, हमहू ना निकारब, चिंता ना कर, चल तीनों तीनों नाई निकारा जाई। ये हुई ना बात हम तीनों देवरान जेठान की। अब हम तीनों देवरान जेठान जाके वहाँ पार्क में मचाएंगे धमाल। एकरे माने तोहरे का हमरे इज्जत और बेइज्जती से कौनो फर्क नाई बा। तने हमार पतुआ हो कि गाँव वाली पतुआ हो, बतावा लिहल। हाय रे मोरी मैया, अब हम काव करी? हमार तो नकिया कटाई दिहिन, नौवा डुबाई दिहिन इन्हन भतरा काटी।